अब देख लिहा जा तीनों जने, इहे बिटियावा हमार हुए। हाँ, हाँ, मालूम है, इहे बिटियावा हुए। बप्पा, एक्को मेहरारू हरारू नाई देखे आई, इहे मर्दवे देखे हम आया हैं। देखो कस बौरानी, कहे रहन बप्पा ना कहेउ इन्हन के सामने, पापा कहेउ। बप्पा, ई तीनों मिलन से हमार होई का? नाही, चुपाई मारि के खड़ी रहो, जब कुछ पूछी जाए तब बोलो। तो बप्पा, दही जमावा है मोछिया ओछिया के मुँहा मा, कुछ बोलते नाहीं है तो का करी? बड़ी तेज तर्राक बिटिया देखाथी। आप लोग जौन कुछ पूछे जाँचे क होय सुतारे पूछ जाँच ल्यो, अच्छे देख दाख ल्यो। हम्मे निकरे क फील्ड मा, हम थोड़ा जल्दी मा हई। बप्पा रे, अम्मा काहे घर में घुसरी ही, जाओ अनहुक निकारो। नहीं, अम्मा तहार नाई निकरिहैं। इनके लोग एक्को लेडीज लइके नाई आ हैं, तो ई भई केहरो से एक्को लेडीज नाई बहरे निकरिहैं। और तुहैं देखे आ हैं, अम्मा का तोहरे नाई। बप्पा रे, तोर झोरवा लइ आई दवैया वाला। ओ देखो, हल्ला कइ के बताई दी कि झोरा छाप डॉक्टर होई हम, गल्ली गल्ली दवाई दीत है। बप्पा रे, आज दुई चार गाँव और घूमि के कई फेरा लगाई दिहे, का पता 1 किलो 2 किलो दवैया और बिकाई जाए। अब एका बउरहिया के बतावे कि झोरा छाप डॉक्टर का हल्ला नाई करे हई हम। ई पापा तहार अस्पताले मा नाई रहता का? कहाँ अस्पताले में रहत है, हर हर डुडवाए वाला मेरवा करत है काम। यका सन कहिया का बताई दिया कर रहा, कम बोलेउ। का रे बप्पा, ई तीनों से हमार बियाहवा होई कि खाली एक ठो से? अजब गजब सवाल करत ही, काव बताई। बप्पा रे, ई जौन किनरवा दोनों मोछियहवे और चश्महवे बैठा है, इन्हन से तो नाई करब। और जौन बिचवा मा बैठा है, उ तो बन्ने पातर है, हमहू ले ढेर। भाई, ऐसा कैसे काम चली? लड़की तो पहुँचते रिजेक्ट करे लाग। ई तहार बप्पा सरकारी डॉक्टर नाई हो का? नाही, बप्पा हमार प्राइवेट हो। सरकारी डॉक्टर होता तो ई घरा आज कोठी बंगला में झलकत, छपरी छपरा खपड़ी खपड़ा नाई। लागत है लड़किया पढ़े वढ़े नाई बा चाचा लोग। हो तो का लागत है, सही में नाई पढ़े लिखे हई। पढ़े लिखे कती रुपयो पैसा होए के चाही। चलो छोटके चाचा, बड़के चाचा, हम्मे अनपढ़े बिटिया से बियाह नाई करे क है। हे, हे, अब्बा यहीं बान्हि के मारा जाबो। ऐसे कैसे कहि दिहो कि हम्मे अनपढ़े बिटिया से नाई बियाह करे क है? अब्बा 107 के मुकदमा दारिज कराई दिए तोहरे ऊपरा। एकर बियाह अगर आज ना तय भय तो सात जिंदगी में नाई हो पाई। रकम रकम का खाए पिए वाला सामान लाए रहन कि अब की सारे कुछ सोचि के तय तुआम कई लीहैं। हे भतीजा ब्याह करती आए है दोनों जने, हम तो जानी तोहरे तीनों जने के हम्मे पसंद करे क है। बप्पा रे, ऐसन कुछ तिकड़म लगाओ कि तीनों से हमार होइ जाए। तीनों जो 10-10 हजार कमइहैं बप्पा, तो 30,000 महीना धरब। और चोरी चोरी ससुरे के यहूँ रुपया दिया करब, हई छपरवा खपड़वा उजरवाई के पक्का लदाई लिहो। ई तो भाई बिटिया तहार आजे से नैहर चेतत ही। बियाहे के बाद तो और चेती। तब का दहिजरू पूत लोग चाहत हो कि बिटियन के बियाह गौन होइ जाए तो नैहर भुलाइ जाए? ई भाई गारी काहे देत ही आपको बिटिया? अब्बा 112 का मुकदमा दारिज करत हन हम जाके तोहरे ऊपर। चाचा लोग, खड़े खड़े दुई मुकदमा दर्ज कराए भई बतिये से। बतिये से नाई किंगरिहवा, करतुतियो से कई के देखाई देब। चाचा लोग हो, ये तो आजे से हम्मे किंगरिहवा कहत ही। ई किंगरिहवा कहाँ के भाषा हुआ? चिमिरखी असो किंगरिहवा, ई कुल दूबर पातर लड़िकन का कह जात है, बस्ती जिला के भाषा हुआ। और तोहरे जिला मा कौन भाषा चलत है? अरे कौनो भाषा चलते होई हमरे जिला में। तुहैं भाषा वाषा से कौन मतलब है जिला उला के? हे, जौन तोहरे लोग का पूछे जाँचे क हो, पूछ जाँच लो जल्दी से। हमरे बप्पा के देर होत है, और हमारे कुल दवाई बेचे क है। हिसपायरी होइ जाई तो हमरे दादा लपड़ियावा जइहैं। एक दाईं एक ठो मेहरारू के ना गुलाकोस चढ़ाई दिहिन, और गुलाकोसवा हिसपायरी रहा, उ मेहररुआ सुलंठी गए। तहार पापा तो कहत रहे कि हम डॉक्टर होइ गा हई 2 साल से, पहिले प्राइवेट रहेन, अब मान्य होइ गा, सरकारी होइ गा हॉस्पिटलवा। के पापा? केकर पापा हो? अरे तहार पापा। तब बप्पा बोलो ना। गूंग बहिर होइ जात फिर से तो ठीक रहा, कुछ बोलत ही ना। ऐसे ही करी तो एका के पूछी, बक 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 करे बाय। सारा पोलवा खोल दीस हमार। बाहर जात रहन तो इज्जत होत रहा, डॉक्टर साहब नमस्ते सब कहे। अब क्यों ना पूछिहैं सार लोग। औ एन्हरे सारे जौन मेर चुप्पा मनइहैं, पूरे जवारिया मा कहिहैं। अच्छा, के तोहरे लोग का बताइस कि जौन झोरा छाप डॉक्टर वहाँ उनके एक ठो बिटियो ही? अरे के बताई के, तोहरे पिताजी गए रहे। हाँ, यो कहत रहे देवे लेवे में कौनो कमी नाहीं राखब। टूक टूक कर्जा से बूड़ी के बियाह करिहैं बप्पा हमार। तोहरे लोग का जानो, यड बेड कुल उधारे आई, बाद में बप्पा दिहैं धीरे धीरे कमाई के। जब करौनमा दाबे रहा, तब मनइये कुल जोखमात ओखमात नाई रहे। वह समय हमरे बप्पा का बड़ी मोटी कमाई भय रही। जे केहू बहरिया नाई निकरत रहे, मारे डर के करौना दाबे रहा, तब बप्पा हमरे चोरी चोरी लइ जा सुइया दवैया करे, ताकस का सुई सबके लगावे कि जने मनइये जिया। सारा पोलवा खोली दियती बा, पापा पैदा होइ गए रही कानी कहाँ से। काव कहत हो आप लोग, मने लड़किया पसंद बा, आप लोग कुछ पूछो जाँचो वसे, ओकरे बाद उ जा घर मा। अब हमरे लोग का तो लड़की पसंद नाहीं करे क है, लड़िका बतावे। अच्छा, ई बताओ, तोहार नाव काव है? केसे पूछत हो? हमरे बप्पा से पूछत हो, हमरे बप्पा के नाव कि हमसे? अरे, तोहरे बप्पा के नाव पूछ के का करब, तुही से पूछी जात है। तब यस कहे के चाही ना कि हे बिटिनी, तहार काव नाव है? अरे, नौवा बताओ तू आपन। नौवा जानि का का करे क है, चाटे क है? हलो बताइत है, बज्जातिन देबी, लेकिन घरा में बप्पा या अम्मा हम्मा बज्जतिनिया कहाना। अरे, ई कुल कैसन नाम हुआ रख दीन? जाति का डॉक्टर हुआ, नाम रखे ना आवत रहा? लवंडवा से पूछो, लवंडवा का नाव है। बप्पा, खड़े खड़े मुँह का ताकत हो? इनके लोग हमसे जवाब सवाल करत हो तो तू लवंडवा से नाहीं कह पावत हो, जौन से बियाह तय होई हमार। रिस लगवइबो तो अब हम तीनों को पसंद कर लिया। जब तू कुल पूछते हो तो तू ही पूछ लियो। चल लवंडे, बताओ तोर का नाव है? हम नाई बताइब ना, हमें बियाह करे क है ना नाव बतइबे। हो देखो बप्पा, लवंडवा का सुनो, नीक नीक पियलिन, अहो देखो कहत हमें बियाहवे नाई करे क है। चल का मुकदमा दारिज कराओ तो इनके नाव 101 का है। तीन जने रहन और तीनों जने के नाव तू बारी बारी से मुकदमा दर्ज कराए भाई। जाओ उखरवाए लिहो। चल बप्पा ही लागे तो, चल थाने मा, कहत है लवंडवा कि जाओ उखरवाए लिहो, अब उखरवा के देखाई। चल का अब थाना में कह देबा कि बिटिया देखे के बाद छोड़ दीन। बिटिया देखे के बाद मनाई जोड़ी जात कि बिटिया देख के छोड़ दीन, समझियो? बियाह के बाद छोड़ दिए तब केस लागत है। अरे हम पुलिसवा से कह देबा कि हम कानी कह दीन, छोड़ दीन, बिटिया देखे के बाद के हमसे बियाह करी? ऐसन कहूँ भा है कि होई? तो बज्जतिनिया देवी कह के देखई है ना कि होत है कि नाहीं होत है। जे दहिजरू पूत लोग बिटिया देख के छोड़ाए, तेकरे ऊपर मुकदमा दर्ज कराए दिए के चाही। कानी करबे हो हम यहाँ। जहाँ अब चल के एक दाईं पुलिसवा से कहबा कि हम कानी कह दीन इनके लोग, और वहीं रोवे गावे लागब। बस जेलिये में रहबो अब तीनों जने। अच्छा खासा मूड बनाए के घर से चला रहन कि लड़की देखब तो तबीयत खुश होइ जाए, यहाँ तो हम बीमार होइ गयन। अरे तो काहे घबरात हो? डागडर बप्पा हमार पिछवे हैं। कोंच दे बप्पा सुई तो एक ठू। सर चकराई गा हमरो। हम्मे तो जान परत हब्बा कुर्सिया पर से गिर परब धड़ाम से। ये बप्पा, एक जने का मुड़े का दवाई दे दियो, हाँ? और जौने लवंडवा से हमार बियाहवा तय करबे रहो, उ कहत है कुर्सिया पर से अब्बा लागत है नीचवा गिर जाब, ओकरे ग्लूकोज चढ़वा दियो, और उहे ग्लूकोजवा चढ़वाओ, जौन 2 साल से नाहीं बिकात है डेब्बवा, उहे वाला डेब्बवा चढ़ाई दियो, और नौका धरे रहो। ये चाचा लोग, अरे भाग चलो ना, जिंदे मर जावा जाई यहाँ। जा पतर सुपटी हऊ, यहाँ जिंदे मर जाबो, मुड़वारी डॉक्टर खड़ा है जब। हम्मे लागत है हम खुदे अब गिर के बेहोश होइ जाब। जाओ बप्पा, बड़ा बौरहा हो। हम तो और ताकस बनाई थे कि बा इनका मारा जाबो, इनके लोग का डरवइबो किहन है एक दाई बीचे मा। और तू अपन कमजोरी गिनावत हो, बस तू अब कमजोर जानी जाए और दबावे और जिंदगी भर दबइहैं। यह घर मा अपने भतीजा का बियाह हम होइ ही नाई देब, आजे से ई शासन है तो बियाह के बाद कितना शासन करिहैं। चलो दोनों चाचा, चलो झट से उठो। जब मर्दी मर्दा छक्का सस चला आहो देखे तो और का पूछबो? लेडीज वेडीज लाए होते तो तरह तरह का चीज पूछती। तुहैं आज के बाद से अब केउ ना देखै आई, घबराओ ना तू। केका, हम्मै? तू डेरवावत हो? डेराए वाली नाई होई। हम मुकदमावा दर्ज कराए देबे ना, तो ऐसे अब घुसके नाई पइबो। और बियाहवा कैसे नाई होई? कहाँ आई का फंस गए दादा? हाँ तो चुपचाप लड़की पसंद करो। ऐसा कैसे जबरदस्ती लड़की पसंद कई जाई? ई तो सीधे जुर्म हुआ था लड़का के ऊपर। काहे हो? लड़के वाले जौन मर्जी मन तौन करें और लड़की वाले ना करें? अब जमाना बदलत है, अब लड़की वाले जुर्म करिहैं। तब्बे तो तहार नाव तहार माई दादा धराए रहे बज्जतिनिया। आपन नाव तो बतइबे नाई किहो, हमारा नाव जान के बैठे हो। फटाक से बताओ ना, हम 100 नंबर पुलिस बोलाइत है। अरे हमार नाव है बज्जतवा। हे बप्पा, तब तय करू बियाह, बज्जतिनिया के साथे बज्जतवा। अरे बप्पा, देख गन्ना बन्ना बैठ गए। हम नाई बाऊ, हम नाई, जबरदस्ती तो कतई नाई बियाह करे खा हमरे साथे। अरे तो गाना बजाना सुन ले ना, खाना पानी पूछ ले, बनत वनत है कि नाई, गुण ढंग जानत हो कि नाई, ये कुल सब पूछा ना, लड़की देखे जाना। लड़की देखे वाला चीज पूछते तो बात नाई बगदत। तोहरे ही लोग जान जान बगदायो। जब आए के मर्दी मर्दा बैठ गयो लड़की देखे तो का पूछबे करबो का आवत है? अरे तो लेडीज का चीज हमरे लोग थोरो ना जानी थे कि पूछी, जेंट्स का चीज जानत रहन तो ओका पूछे कोशिश करन तो तू अपने टपर टपर बोले डारती हो। का बप्पा, ना मरे म ना जियम ह, हूड़ हेस खड़ा हो नास। हम मरक समान होई गहाई, हम जिंदा लाश खड़ा हई। हे हमरे बप्पा के दमाद, टुकुर टुकुर बिलार घत ताको ना, जाए के एम्बुलेंसवा बोलाओ और बप्पा के हमरे लेके चलो अस्पताले। हम केहू के दमाद दमाद नाई हुए, हम धरता नाई खाए, तोहरे बप्पा का लेके जाई अस्पताल हो। इतना शासन आ जाए से सही चाचा वाचा कहा था। हे मार दिहल जाए कि छोड़ दिहल जाए, बोल रे तीनों मिले तोरे साथे काव किहल जाए, जहर दिया जाए कि माहुर दिया जाए। अरे बोल रे तीनों मिला तोरे साथे काव किहा जाए। कहो डॉक्टर, गांव भरे का भला करत हो पूरे जवारे मा तू, और अपने बिटिया के कहूँ इलाज नाई करा पाए, मेंटली डिस्टर्ब लागत ही। सोना यस हमार भतीजा, और आए रहन बिटिया देखा बोर दी तब हमरे लोग बैठे बैठे यहीं। अरे बड़ा झूठा बाप है, तना तना बड़ाई वही दिना करे लागे। अरे बाप। ए, तीनों जने मिलके हमरे बप्पा के ऊपर दबाव बनइबो, हार्ट अटैक से अगर बप्पा मरे तो तीनों हथकड़ी लगवाई। बप्पा, अपने आप का संभारे, हार्ट अटैक ना होए पावे। चुप, चुप रे, भाग यहाँ से तैं। नहीं भागे। हाँ, दद्दा रे दद्दा, अब यह जीव तनिक हलुकान। ऐसा अगर ये शुरुए से टाइट रहते तो आज इनके बिटिया ऐसा ना रही होती। अब भागी भागी चलो चाचा लोग, नाई तो जो तो बज्जतिनिया आए तो सही में जेली में डराए के छोड़ी। अरे हमारा माई बाप भाग लियो, तोहरे लोग भाग लियो। काहे हो, पेट्रोल के दाम दियो, खर्चा कइके 10 लीटर आन है तनी दूरे, तहार बिटिया देखा तना बड़ाई करे रहे हो। ये बज्जतिनिया, बज्जतिनिया रे, अरे हिया या बिटियावा। रहो अब्बा तोहरे लोग का कसर निकरवाई थे फिर से। वही लायक रहो तोहरे लोग, ठीक करत रही। अरे भाग लो चाचा लोग, का बौराई कहो जान बचा। सरऊ लोग पेट्रोल के दाम मांगे लाग रहे।